इतना ससुरी राखी है, हद से ज्यादा। अरे मोरे माई रे, 2 घंटा से करत है। का करत बाटिया? का भवा? का करत, 2 घंटा से इतना कूड़ा ना फेंक पाया? अरे। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत रे। अरे राम, साला जर्दा खात खात साला हालत खराब है, लेकिन छोड़े के मन कहत नहीं। बाबू रखे हैं बिस्तर में, चुराए लाए खाई ले। बहुत खतरनाक जर्दा। साला जिंदगी आराम से ऐसे बैठे कटे तब वो ठीक है। अरे राम रे। ए, बैठा, कुछ कामो धंधा होए कि ऐसे बैठ के बस? अरे कौन काम धंधा है, सब काम धंधा कई डाले यही। देखा तई बैठ के खैनी खात बाट्या। तो का करे, वो जिंदगी में काम में रहिन गा है। अब भोजपुरी गाना गा, उहे इतना गंदा गंदा गा, बतावा, आस पड़ोस के मनई सुनिहे त का कहिहे? अरे सुनते ना है आस पड़ोस, वैसे हम बदनाम है पूरे गाँव में, यूं बदनाम है, जित का दिक्कत है, तो का प्रॉब्लम है, जा तू अपने काम धाम करा। कोनो काम धंधा ना बाटे, बस ऐसे बैठ के गाना गा, चला काम करा, उधर तो काम करा के नहीं? सुना, पहले एक बात बताई दे, हमरे बाबू बैठ के खाएन, हमरे बाबू के बाबू बैठ के खाएन, अब हमहू बैठ के खाए वाला और ही। तोका बैठ के ना खाए दे, तोका काम करे के बाटे। अब लेकिन ना करब तो साला खाइए का, हम का खाबे, अपने घरे वाले का खाइए, यो बात ही है। का करेगा कमवाई बतावा। वहाँ देखा कुत्ता कूड़ा उड़ गुड़िया चला, ओको सब फेंका की। चला ठीक है, ये कूड़ा समझिन ले या हमका कूड़ा और वाला। नहीं तो का, अजय जे रहेगा उहे काम को सोए ओकरे साथी। चला ठीक है। हाँ, चला। देखा था इतना सारा कूड़ा गोलियान है, बस आराम से बैठ के गाना गावे के कही दे बस, साला सब भरेगा। है, हम भरत है, तू फेंके जा। हम फेंके जाई? तो का खाली, अरे मतलब कुछ कामो किरबू, खाली लाली लिपस्टिक लगा के बैठी रहबू। हाँ, एक सब करा, इतनी देर से हुआँ बैठ के गाना गाता, खैनी खाता तो नहीं। बताई, लिपस्टिक के देख ले तो जैसे जनाता है। लिपस्टिक के जिन देखा, पहले काम करा। अब बतावा, एक बात बतावा, ये हमका कचरा वाला तू समझ ले यार। और नहीं तो का? कट, कट, अब ये कचरा वाला काम करिए। और नहीं तो का? अब जौने लायक है, उहे तो काम कहा बा, कर। एक बात है, इतना हैंडसम टैलेंटेड आदमी कचरा वाला काम करे। हाँ, देखाता कितना हैंडसम टैलेंटेड है। इतना गाँव की जितनी लड़कियां सब हमारे फिदा है। हाँ, हाँ, सही बात है, पहले काम करा। हमारा हेयर स्टाइल देखा। हाँ, हाँ, एकदम लड़की वाला लागत है। लड़की वाला, हीरो वाला लागत है। नहीं, एकदम लड़की वाला लागत है। क्या भैया, थोड़ी सोच में। अच्छा, फिर ये काय करबे का? एका सब ऐसे भर के ले जा, खेते में फेंक के आवा, सब फेंका, पूरा उठावा फेंका। बतावा, चला ठीक है, जा फिर तू। और नहीं तो का? ऐसे सारा फेंक के दवाई घरे दिखाई पड़े। ऐसे निकल जा। हाँ। अरे मोरी माई, आ गई होगी इतना बात है। ज्यादा ही मैं सुलगत गया, नहीं तो तेहे को हो गया, एक ऐसी वाला भर लेते ही, नहीं तो दिक्कत हो जाए बहुत। ले चली भाई, खाई मूड़ी पे। बतावा यार, ससुरी हियाँ यार, एक बात नहीं सोचित, हम भरे तो और फेंकते तो सही यार, बतावा, मेहरारू बन गए, मनसेधुओ बन गए यार, ओकर ना उनका ले जाके फेंके के रहा नहीं, हम आपे भरी तो उनका फेंकित, हम फेंकत ही। चला ठीक है, मैं फेंकत ही, का की जाए यार। हो रात दिया बुता के पिया बहुत लिया, हो रात दिया बुता के पिया बहुत लिया, फेंक दी काई। अरे यार, चलित बताई। चली देखी तो ई का करत आ, इतना देर से कूड़ा कब से कहे यही फेंके खाती, अबे पता नहीं फेंके होए कि नहीं। ई तो इजहर के नाती ना जौन है ना, कुछ कौनो काम धंधा ना करे के कहा, बस हमेशा भोजपुरी गाना गावे के कह दिया, खैनी खाए के कह दिया, बस यह एक काम है एका। आज एकर दहिजरा के ना, जैसे ई निकम्मा है, वैसे एकर बापो निकम्मा रहन, वैसे एकर दादो, सब निकम्मे हैं, पता नहीं कहाँ से आ गया। आज इनका तो हम बताई थी बकायदे, अगर आज काम ना भा होए ना, तो समझे रहिए। अरे मोरे माई भाई, अरे राम रे यार, आधा फेंक डाले यार, अबे आधा बची है, यो फेंक दी जल्दी जल्दी। और चली यार, आज बरातू जाए के है यार, गाँव में बरातू जाए के है, ससुरी ये तो यार कपड़ा फट गया है, ओका धागा चाहे, जूता फेविक्विक से चिपकावे के है, अब पैंट से क्या है ससुरी कहीं के, बुशर्ट में बटन लगावे के है, और जौन है रुमाली मशीन चलवावे के है ससुरी, कुल साला इतना इतना काम बा अबे। बराते भाई 2 बजे बरातो निकले वाली है। चल अब देखब यार बरतिया में, लेकिन यार तनी अच्छा कपड़ा पहिर के जाब ना ताकि लड़की उड़की इम्प्रेस होए हमरे ऊपर, तनी खुशबू करे, सही रहे यार। चला ठीक है, कैली। यार इतना ससुरी राखी है हद से ज्यादा। अरे मोरे माई रे, 2 घंटा से करत है। का करत बाटिया? का भवा? का 2 घंटा से इतना कूड़ा ना फेंक पाया? अरे 2 घंटे से भाई अपने अब्बू बोला करे 2 घंटा जाने के 2 घंटे इतना राखी रहे ओका बहाई नहीं। अरे मोरे माई रे, बतावा 2 घंटा से ये करत है, तने बराती जाता है। चला हम बराती चलवाई। तू कहाँ सुन लो कि बराती जाते ही? हम यहाँ सुनत रहे हैं। बाप रे, तू इतनी हरामी है, हमका पता ही नहीं रहा। और का, और कुछ ना सुनू? चश्मा में फेविक्विक लगा चिपकावे का, जूता चिपकावे का, लड़की इम्प्रेस करत है। अरे यार, तू कहाँ सुन गयो, ई बतावा हमका। फटीचर है शकल लइके। अरे फटीचर ना, हैंडसमो बोल दे, टैलेंटेडो बोल दे कबो। अब जेकर जैसे शकल रहे, उहे बोला जाए। तो ऐसे लगे कि कुकुरो बेचारा बेहोश होइ जात है। मतलब कुकुर से गए गए ताले। और नहीं तो का, आजकल कुकुर इतना नीक है, तोसी नहीं तो कुकुर है। पता है भाई, मोबाइल में देख लेबू ना, इतनी लड़की के नंबर है, इतना बेचारी मोबाइलिया खराब होइ जाए अगर देख ले तो। एक बात बताओ पहले। हाँ। एक कहती राम खिलावन कहती, हाँ। वो कहती विशेष कहती, हाँ। वो कहती अज्जू कहती, हाँ। जितनी लड़की हैं, जितनी भौजाई, सब हमरे ऊपर फिदा है। अच्छा। ठीक है, इहो जान ले। और तू हमका कहती शकलिए ना देखी है, का लागत है? हाँ? शकलिए ना देखे है। शकल तो क्यों ना देखा है? खाली आप इंस्टाग्राम पे फिल्टर लगा लगा सबका फंसाए है। हाँ, साथ ही नंबरो दे दे, का करबू? देख जाना बेचारी वैसे बेहोश हो गई। तो चला ठीक है फिर, अब ये तू कुछ कम तू कर ले ले। काहे हम करी? करा काम सब, सब कूड़ा फेंका। एक काम करा, तू हमके चलो कूड़े वाले में नाम लिखाई दे, उहे कूड़ा सफाई करी तो कौनो क्रिया तो बचा ना आई हम। और नहीं तो। चलिए अब अपनों को देखा, जब देखबे तो मैं यहाँ बैठी हूँ, हेलो, हाँ थोड़ा चाट मुझे ले आना, मुझे थोड़ा चाउमीन ले आना। चलिए यहाँ भाई, अब भाई देख लो चमैनी खान लागत हो एकदम। अच्छा रुका, हाँ। तोका बताई। अरे, ई डसे? हम का, हमार बेइज्जती करी भाई, ऐसे बेइज्जती ना, देखत ही आई, लैट्रिन वाला डब्बा अटे, ऐसे मुंह में छुआई देबे भाई। हाँ, तो हम ऊपर, हम देखत हा ना, वही से मारब भाई। जान ले, काहे ना फिर भाई, तोरे बाबू ना बचाए पइहे भाई। हाँ, तोरे बाबू कहाँ से बचाए ले? तो हमरे बाबू थानेदार है हवलदार, जान ले। अच्छा। हाँ, तब हियाँ आए हम मस्ती करते ही, ठीक है, अगर कलेक्टर होते ना, तो हम चपरासी वाला काम करी। पहले शकल देख लिया। शकल तो हमारे खेसारी लाल फेल है। अरे राम रे, बेचारा कुकुरो के देखा तो उसी नहीं तो कुकुरो लागत बाटे। हमारे बताओ, कुकुरे से तुलना होता है? और नहीं तो का। चला ठीक है, वो तो घरे बताई थी। तुलना हुई तो होए। हाँ, जाए दे, चला, बताई दे, ऐसे चला।